प्रधान हो। हाँ मुंशी, बताओ। एक चीज नाहीं समझ में आवत है। कौन चीज, बताओ? चुनाव सर पर आइ गए है। हाँ। और दुइ एक महीना और बचा है। और जौन कुल सथियवे तहार रहे, जौन कुल मदतिया करत रहे, यक्को दिखाए नाहीं पड़ते। हम मौजा में जाइत है, घूमित है, और यक्को मनई मिलते नाहीं है, ना फोन करे नाहीं। पहिले कुल हरदम लाग रहत रहे आगे पीछे, कुछ समझ में नाहीं मिलत है कुछ। हाँ यार। हाँ? अरे आज कम से कम 4-5 दिन होइ गए। हाँ। वह तो हम देखित है कुल कुल कहाँ चला गया, हाजिरियो एक्को नाहीं भर जाते वहाँ यार। हाँ। आज 4-5 दिन से। और तुम मुंशी हो, तू ही हाजिरिया भरत हो, तू ही कुल देखभाल करत हो। अब खवाओ पियो तू ही रहे हो। हाँ। हम सोचन कि के जाने हमसे ना मिलत हुए तो प्रधान से अंदरूनी मिलत हुए। यक्को दिन नाहीं हमसे कौनो आग मिले है। हाँ। हाँ। तब तो जान लो कि सर पर आइ गए प्रधानी, तो कैसे काम बनी? तो मामला गड़बड़ाई जाई। हाँ? अरे भैया, मिट गए, कुल बर्बाद होइ गए, मिट गए, हाय दादा, सब बर्बाद होइ गए, जान लो। का होइ गए भैया? यहाँ आओ, यहाँ, का होइ गए? जान लो, कुल गए, बेकार होइ गए। का होइ गए? अरे, कुल बेकार होइ गए, लोटिया जान लो, डूब गए आपन, सब बेकार होइ गए। यार, पहले बताइबो। अरे यार, कुल बेकार होइ गए, सब जान लो, मिट गए। तो का भाई बताइबो, आवत हो? अरे बर्बाद होइ गए, मिट गए कुल। अरे यार, कम से कम बताइबो। अरे वो जौन तहार सथियवा नाहीं रहा, हाँ। वो अब दूसरे पार्टी धइ लिहिस, दूसरे साथे होइ गए। अरे यार मुंशी, तब तो बर्बाद होइ गया, इलेक्शन ना जीत मिली। बेकार होइ गई है, तो बताई थे हम, तब अहिने सुने हैं, जब से हम वहाँ से दौड़त भागत आए हैं, कौनो मेर गिरत पड़त। देखो, ये आपन खास मनई रहे। हाँ। देखो, तुरंत सुनिन बतावे आए, तो का करा जाए, तो बर्बाद भयो प्रधान। मिट जाबो, नाक कट जाए का, जान लियो। अब मुंशी कुल तोहरे हाथे में है। हाँ। अब तू ही कौनो जुगाड़ बताओ। देखो, ऐसन है ना, का कहत रहा हो? अरे, वो दोसर के साथ धइ लिहिस। दूसरे के साथ धइ लिहिस, अबकी मदद नाहीं करी इनका? अबकी नाहीं करी, कहा था, अब उनके पार्टी में हम रहबे। हाँ। उनके साथे होइ गवा है, दूसरे के साथे। हाँ। हाँ, अब ऐसे रही तो जान लियो, चुनाव गए, आपन बेकार भवा वापसी। तब तो यार नाक कट जाए, ग्राम सभा में इज्जत कचड़ा हो जाए का, जान लियो, हर चक्कर जीता जात रहा, जान लियो कि अब कितना दिन से लगातार जीता जा रहा, आपसी जान लियो बेकार होइ जाई, नाक कट जाई अपने सबके। ओकर कुछ भला नाहीं किहो का अबहीं तक के? अरे यार, हम बहुत मदद किहे हन। हाँ। लेकिन कुछ जुगाड़ तू बताइबो। कौनो लागत मुंशी हो बनावो क्या पहिया? लागत है कौनो बेवकूफ बनाए लइ गवा। बनाए लइ गवा। कौनो लागत है कि आइ गए चुनाव, कौनो लागत है कि भर लइ गए बढ़िया, अपने पार्टी में खींच लइ गए लागत। तो का कौनो जुगाड़ बताओ। हाँ? जुगाड़ बताओ। एक दिमाग में बैठत है। हाँ, कहा तो बताओ। कही, नहीं तो ना कही। नहीं, नहीं, कहो, कहो, कहो। बताओ, बताओ, का बताओ ना। है ना, हाँ। कि जैसे चुनाव नकचाने हैं, हाँ। और केहू ना केहू मिले होबे करी हैं। हाँ, मिले होंगे तो जरूर। 40-50 वोट ओकरे अंडर में रहा, तो वही दिया थे, तब हमरे सब जीतत रहे ना। हाँ, तब हमरे सब पार्टी बढ़िया आवत है, जौन जीता जात है। हाँ। तो ये काम करा जाए, कैसे ओकर पटीदरियो लंबी है, हाँ। है ना, 50-60 वोट तो ओकरे पटीदरिये में ही है, और वही ओकर अगुआ है, वो नेता जान लियो है, वही गाँव का है। तो एक काम करो, 1 लाख रुपया खर्चा करे के पड़ी, अगर तैयार हो तब तो कहा हम कही। अरे यार, 1 लाख का हो? हाँ। अरे 2 लाख, 2.5 लाख, 3 लाख खर्च कर दिया यार। हाँ। लेकिन ओका अपने सथवा राखे के पड़ी, लेकिन राखो कौनो मेर, बुलाओ। एक जुगाड़ है, कहा हम चली थे इन्हें बुलाई के, कैसे हमारे इनके कहा हो सके थे मान लिया है। हाँ। अब ओकर एक जुगाड़ बताई थे, ओका जान लो कि जैसे वो विपक्ष में जाबे है, तोहार अगर गुस्सान है, तोहार मदद नाहीं करी, तो एक काम करी थे, ओका जाए के खड़ियाई दी थे इलेक्शन में यहाँ, वो खड़ा कराई दे भाई। हाँ। और कम से कम 50-60 वोट लइके अपने वो रह जाई, हाँ। ताकि विपक्ष का मदद नाहीं करी तो वो जीत नाहीं पइहैं। हाँ। और फिर हमरे जीत लिए भाई। ई कहा अगर है जुगाड़। हाँ, ई है जुगाड़ सही है। सही है? बहुत बढ़िया जुगाड़ है। तो हमरे सब निकरी थे दोनों जने, लेकिन 1 लाख रुपया लागी। अरे हम अगर वो 2.5 लाख खर्च कर दिया यार। अगर वो मान गए तो, हाँ। दोनों जन का, हमरे दोनों जन का, हाँ। 50-50 हजार रुपया दिए कोई प्रधान। पक्का दे दिया। नहीं तो हमरो साथ छोड़ दियो, का जान लियो। पक्का दे दिहन, जाओ। हाँ, तो देबो? पक्का दे दिहन, समझो कि दे दिहन। नहीं तो कहूँ 2 महीना बचा है और दिमाग लगाए ले जाई, तब तो जीत जाबो, इज्जत बची रह जाई। ठीक। ठीक? अब नहीं गई इज्जत, जान लियो। हाँ। चलो, तो ठीक है, ठीक है, ठीक है, तू बहुत सही। अरे, जब हम सुने ना, हुआ गिरत पड़ा जुड़ते आए ना कि चली बताई। हमरे चर्चे ही करत रहे हन कि आज 1-1.5 महीना हो गए, कौनो मिलते ना है, सथियवा जोन जो रहे, आवत जात रहे, कोई मिलते ना है। कुछ लागत है दाल में काला होइ गया। अरे, वही हम बतवात रहे, सुने ना खड़ा होई के। हाँ। तो वहीं से गिरत पड़त जुड़ते हम भागत आए, हम कहें चली बताई, नहीं तो गई इज्जत अब। देखो, अपन प्योर मनई रहे तो अब बताई। जाओ, कौनो में जुगाड़ करो। चलो भैया, हाँ, चलो, चला जाए। अब ये समझ जानो कि तोहरे दोनों जन के जेबी में यहाँ 50 तोहरे और 50 इनके रखा है। तो जान लो, प्रधानी जीत जाबो। जान लो, प्रधानी जीता हो तू। अब छल बल से, अब हमरे ऊपर छोड़ दियो, झूठ सही जितना भूत कला करे करी, कुल कला कई के उन्हें हम खड़ा कराई देबे। अब एक काम करो, हाँ। दोनों जने यहीं से जयकारा लगौते जाओ। नहीं, जयकारा अभी ना लगइबे। अबहीं जयकारा ना लगाओ। भड़क जाई। अबहीं भड़क जाई। हाँ, भड़क जाई। ई बात तो अबहीं कहिया उनके मदद में है, हम कह देब कि अब तोहरे मदद में है ना, तू खड़ा हो जा, तोहार प्रचार करबे। बस उनके अब जयकारा लगवा देब, गरगज हो जाए फूल के। बस, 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 ठीक है? बाद में अंदर अंदर हमें काट देबे। हाँ, ठीक, ठीक। ठीक, तो चलित है। नमस्ते प्रधान जी। नमस्ते, नमस्ते प्रधान जी, नमस्ते। नमस्कार। आज समय प्रधानी आवे वाला है, तो का होई? प्रधानी आवे वाला है। जब 2 महीना बचा ना है, तो का हो जबकि? अबकी उनके साथे लड़ा नाहीं जाई प्रधानी। नहीं जितवाइब नहीं। बोले सतवा? हाँ। हाँ यार, सही कहा तू, के साथ अबकी नाहीं राजी। आदमी है, का जान लियो, खाली खाल तेल लगवावत है। वो सही कहा। ओकरे बाद में यहाँ पैसा 1 रुपया नाहीं दियत है ना। ओकरे बाद में यहाँ मोहर मरवावे जाओ ना तो कहत है, "चलो हमार गन्ना बन्हवाइ दियो, चलो हमार धान कटवाइ दियो।" ये चक्कर हमार आलू बुकाई सिर्फ बोई दियो। आलू बोवाई दियो, खाली कमवे करवावत है। और मोहर मरवावे जाओ तो ई काम करवावत है, वन्हें वोट दवाइब? अबकी विपक्ष पार्टी चुनब, ऐसन दमदार नेता। अच्छा, वही पार्टी में चला जाए? हाँ। चलो, वही वो ठीक है। दमदार नेता चुने हम ना कि उन्हें घाई से उड़ाई दी जुड़ता है। नमस्कार नेताजी। नमस्कार नेताजी, नमस्कार, नमस्कार। और का हाल है? बढ़िया है। कुर्सियों ना आए हो? और? ठीक है। अरे। और कहा, अपने प्रधान जी का का हाल है? प्रधान जी के हाल बहुत बुरा है। हाँ। और टपक गए का? हाँ? टपक गए? टपक नाहीं गए है, लेकिन अब जान लो जैसे प्रधानी खतम होए वाला है, तो उन्हें मरे समान समझो, है ना? और हम आए ना। एक सेकंड रुको, कुर्सी उर्सी ले बैठ जाओ। नहीं, बैठो, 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 हम कुर्सी उठा ली। अरे नेताजी, आप शोभा नहीं देते हो। नहीं, नहीं, उठा लियो। हाँ, बैठो भैया, बैठो। नहीं, ठीक है, बैठो, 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 बैठो। आए, पार बैठ जाओ, बैठो, पार भैया, गरीब आदमी है तो तीने कुर्सी है। नहीं, नहीं, तो कौनो में आए, पार बैठ जाओ भैया। तो हम आए रहे हैं, हाँ, आपसे मिले, हाँ, कि चुनाव आवत है, हाँ, और नेता है ये हो, हाँ, अपने इलाका का है, हाँ, तो उनके मदद करत रहे हो, हाँ, वो जीत जात रहे, तू जेकर मदद कियो आज तक ते ही जीता, हाँ, है ना? तब तो अबकी हम ये कहा आए रहे हैं ना कि अपना लड़ जाओ। हम लड़ जाई? हाँ, अपना प्रधानी लड़ जाओ यार, तहार जान लो बहुत इलाका में तोहरे चर्चा हुआ था। भैया, हमारे घर में खाए कटत नाई है, छपरा घर में रहित है, बिना बरसे चुअत है हमार छपरा, हाँ। और चूल्हा नाई है, बिना चूल्हा के हमरे खाना बनत है, हाँ। और मेहरारू पाता लपेट के रहत ही। हाँ, ई हाल है। ई मंगनी, ई सब भैया, ई मंगनी हुए कपड़ा जौन पहने। अरे यार, बहरवा घूमा तो नेता बना तो। जौन लगाए हैं, नेताईपन के चक्कर से लगाए हैं। हाँ। और ई जौन कपड़ा पहने, सब नेता का दियन हुए भैया। अच्छा, बैठो। हमारे पास कुछ ना है। अरे अच्छा, बैठो ना, हमरे आंसू गिरे लागी, इतना बताई दियो है, इतना तकलीफ। हम तो जाई नेता बन के, चौड़ा बन के घूमत हो तो लागत है भाई, अच्छा। जवन चीज देखात है, वो हाँ। बिकात नाई है। तो सुनो, एक काम करो, हम बताई दी, तू जैसे तोरे पड़ीदरिया में इतना वोट है, है 60-70 वोट, हाँ। जौनी ओर झुकत हो, जौनी ओर जे जीत जात है, हाँ। जौन प्रधानवा जीता रहा, देखो वही अब भैया देखो, वैसे ना है उन्हें प्रधान बनाए ना, ये 1.5 लाख रुपए के ठेका लिहे रहन। सुनो। और सब कहिया जितना बिरादर रहे, सब कहिया दारू और मुर्गा कहिया बेच दिहन ना, सबका काट दिहन ना। तो सुनो, एक काम करो, हम अबकी सरल उपाय बताई, और एक काम करो, तोरे पास इतना वो है, हाँ। अब पैसे के टेंशन ना लियो, पैसे के टेंशन ना लियो, तू लड़ जाओ प्रधानी, हाँ। अपने वही टोला से। लेकिन पैसवा कहाँ से आई पैसवा भैया? हम दी थे यार, हम उनके साथ छोड़ देने जाइन हो भैया, रे छोड़ दिया। छोड़ दियो है। अब हम कहने की चली थे नेता के पास, उनसे ईमानदार आदमी क्यों है नहीं। तोहरे साथे रहा जाए। अब हम पैसा जौन लागी, हाँ। जौन लगइबे और तू लड़ जाओ प्रधानी। ठीक है, जब भैया मदद देबो तो लड़ जाबे। लड़ जाओ प्रधानी। नहीं, हमरे पास कुछ नहीं है। उनके पूरा वोट काट दिए के लड़ जाओ तू। जान लो, हमरे डेहरी में डंडा छोड़े का कुछ नहीं, अनाज तक नहीं हमरे पास। टेंशन ना लियो, पैसा हम दीत है और तू लड़ जाओ। कैसे दूसरे पार्टी जाबो विपक्ष के, हाँ। और फिर वो कौनो बन जाए, तू का पूछी नहीं, हाँ। तो इससे बढ़िया तू ही लड़ जाओ। ठीक है, लड़ा दो भैया, तो लड़ जाबे। तो सुनो, अब भैया, पैसा में ना, पैसा ना पैसा हम लगइबा, याद है, यहाँ लगइबा, हाँ। 50,000 हम लगाए थे, 50,000 हम लगाए थे। हमरे ई सोचा गया है कि वो प्रधान ठीक है नहीं, और वो नेता जान लो जो है, उन्हें उनके भैया हम हरुआ ना बन पाए। अब ठीक ठाक जान लो, तू ही है, चला जाओ तो कहीं जाओ, ई ले आओ, गैस भरा हाँ, वो हम जानित है, वो प्रधानवा है खराब। हाँ। एक काम करो, अब तू लड़ जाओ और जाओ घरे। सुनो, जाओ घरे, आधार ले आओ मालकिन के अपने, नताइन का है, आधार और पासबुक ले आओ। अच्छा। और जौन वो आए जात लागत है, कुल यहाँ लेके आओ और कुल तैयार करा दी। अगले महीना में यहाँ है चुनाव, और तोहरे पर्चा दाखिला कराई दी। अब प्रधान के खिलाफ लड़ जाओ तू चुनाव। चलो ठीक है, तब लड़ जाओ उनका। हाँ, पैसा हम लगाए जौन लागी। वन्है तो अब जीता, हरा ठीक है? हाँ। जान लियो। हाँ, तो बस ठीक है, तो हम सब चलित है। अब तू जाओ निश्चिंत रहो, अब विपक्ष में ना जाओ, अब तू अकेले लड़ो यार, प्रधान तो तोरे पास इतना वोट है। चलो, हमारे पास पावर के कमी है, 11,000 पावर थामे बैठा है। अरे बहुत, बहुत। चलो। हाँ, चलो। चलो। ए, हाँ। हम तो सोचे थे ना, लड़ जाओ प्रधानिया यार। तब भैया जब पवरिया देहे पैसवा, तब तो लड़ी जाबे। कहे तो 50-50 हजार रुपया दिए। तो 50-50 हजार रुपया दे दिए, तब तो लड़ी जाबे प्रधानिया। लड़न का रुपया देता है। जीते का यार, कहो तो हम जिला पंचायत जीत के दिखाई दी यार, ये प्रधानी कौन चीज हुआ है? जीत जाओ यार, तो भाई लड़ो सब हमारे हाथों का ही खेल है खाली खाल, जान पाए हो? तो चला जाए, बनवा जाए। मुड़िया घुमाइए तो लेके खाली वोटे वोट दिखात है। तो बहु तो हम हो जाए थे प्रधान, वही तोहरे वजह से जीतत रहा वो। हाँ, तो चला जाए प्रधान किया? चलो, प्रधान के का, अरे यार, प्रधान के का करे जाओ? नहीं, विपक्ष के जौन हाँ, चला जाए, चला जाए। उनसे कुछ राय लिया जाए हाँ। कि वे का बतावत है, अपन अंदर का बात नाहीं बतावा जाए, हाँ, हैं? हाँ, हाँ, कि हमें सब लड़ा जाए। खाली मन लिया जाए कि आखिर में यहाँ वे करत का है। अगर कुछ पैसा वे दे दिए थे, 1.5, 2, 4 लाख रुपया, तो और मजा पैसा ठूस लेबे, वोटे के ठेका ले लेबे हाँ। उनसे कि हम देवाइब और उनसे पैसवा लइके बस हम प्रधानी लड़ जाबे। बस, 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 जीत जाओ। बोलिहैं तो उनके ऊपर मुकदमा दर्ज कर दिया। बस, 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 चलो। चलो। चलो तो। मुंशिया नाई देखाए परा, अबहीं तक कहाँ रह गवा? 4-5 दिन होइ गए, पता नहीं कहाँ रह गवा, नाई आवा। हैं? का बताई? नमस्ते प्रधान जी। अरे प्रधान जी, नमस्कार, नमस्ते। अरे यार मुंशी, तू कहाँ रह गयो रहा यार? देखो, अपने मिशन में जौन गए रहेन हम, हाँ। उमन कामयाब होइ गए, हमरे पूछ लियो आदमी। मिशन सफल होइ गया, सफल होइ गया। ये 4-5 दिन लाग, ये सब मनही नहीं तैयार रहा। मनही नहीं तैयार हो रहा। भाई, हम विपक्ष के साथे जाब, और नेता बना घूमत है, हमें का पता रहा कि ओकर कंडीशन इतना खराब है। हाँ। अब ओका हम जाने इतना लॉलीपॉप दिहन है, हम कहेन जाए जो 50,000, 1 लाख रुपया, कोनो टेंशन नहीं है। हाँ। और ओका हम कहेन कि तू लड़ जाओ, बस वो तैयार होइ गए है। हाँ। कि जब हम कहेन, हम दोनों जने कहेन कि हम तोरे साथे प्रचार करबे। तो सुनो, खुल्ला हमें 2 रोज ओकरे साथे घूम ले दियो, ताकि ओकर मनोबल टूटे ना। हाँ, हाँ। सथवा घूमब ओकरे और प्रचार करब तोहार हम। हाँ, हाँ। ना, हाँ। और उनके जान लो कि हम काट दिए वोट, ठीक है? और बढ़िया बस वो बन जाए बेवकूफ, और बस हमरे सब जीत लिए भाई, 50-60 वोट पाई के बस सीमित हो जाइए। तो एक काम करो ना। हाँ, पैसवा ओका भेज दियो। हाँ, 50-50 हजार दोनों जने ले लियो। हाँ। ठीक है? हाँ। और अरे 50,000 तू ले लियो। हाँ। और 50,000 ये ले लिए। हाँ, हाँ, ठीक नहीं रही? पहले दी। हाँ, बस, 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 बस। लेकिन हमार सबके पैसवा। अरे तोहरो सबका मिल जाए, रुक जाओ 2 मिनट। हमार सबके पैसा कहूँ काट दिहो, तो जान लो प्रधानी तोहार छीछा लेदर कइ दिया। हाँ। अरे नाही कटी रुपया यार, हाँ, मुंशी तू काहे परेशान हो? जान लो का बहुत जान लो ढंग से जान लो समझाई के। हाँ। और खड़ा कराई देने हैं जान लो। अरे ठीक, ठीक, बहुत ओका इत्ता इत्ता गोली दिया गया है। हाँ। हाँ, तब जाए को माना है। अरे वो जले अरे अत्तत गोली दे दो, कुछ ढुरावे खेल है। हाँ। अरे ओकर जौन ध्यान की ढमलियावत है, वो ना फूटी, ना टूटी, ना हेराई। वो लड़िहैं प्रधानी, बस। बस, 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 तब तो बढ़िया है। बस हमरे सबके जीत रही, बस। बस, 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 सही है। प्रचार करे। हाँ। जान लो कि मैं निकलिए काल से मंगा लिया, नहीं कुल यहाँ खिलाओ, दाखिला कराई दी, हाँ। अब वो काल से प्रचार करिहैं। ठीक, ठीक, ठीक। हाँ। अब वो जान लो कि हम सब चलित है। ठीक, अब जान लो तोहार मिशन सफल भई। नमस्ते। नमस्ते प्रधान जी, नमस्ते। चलो भैया, चलो, हमें सब मिशन, अब चलिए। सब विपक्ष पार्टियां का इलेक्शन लड़े खातिर 50-50 हजार दे देने दोनों मिला का, जाके दिए 1 लाख रुपया का। अब इन्हें सबका हम एक चवन्नी न देबे, जिंदगिया भर खाली आपन गुलामी करवइबे। अब खेते में यहाँ नधाए देबे, गन्ना कटिहैं, आय, और धान कटिहैं, आय, और मेहनत मजूरी करवइबे, और जेबी में जितना रुपया कमइहैं, सब हमरे जेबी में जाई। बस।